अरे बाप रे, अत्ता बड़ा एक्सीडेंट! अरे, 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 लागत है सार कौनो लड़ाई के भाग गए। अरे, ई लड़की तो पूरी बेहोश पड़ी है। हे भगवान, देखी जिंदी है कि नाहीं। अरे ससुइया तो चलत ही। हे भगवान, धन्यवाद, तोहार बहुत बहुत कृपा है कि ऐसन एक्सीडेंट हुए के बाद में अबहीं लड़की जिंदा ही। पलकियो मुलकावत ही। आज केहू अरी बगल हइयो नाहीं है कि केहू अस्पताल लेके जाए। हे भगवान, ऐसन सुनसान सड़क, कौनो साधन नाहीं, कौनो ऑटो नाहीं देखात है, हमरे फोनो नाहीं कि 112 डायल कइ दी, 108 डायल कइ दी, कुछ आ जाए, का करी भगवान अब हम। एक काम करी, अगोरे से अच्छा कि हम पैदल लेके भागी अस्पताल, नाहीं तो मर जाई बेचारी, पता नहीं केकरे घर के हुए, के अगोरत हुए, कहाँ जात रही हुए। चलो देखी थे। अरे बाप रे, बड़ी गरू है। हे भगवान, एका प्राण बचावे चक्कर में लागत है हमरे प्राण निकल जाई। चलो हे भगवान, कैसो पहुँचाई दी कौनो अस्पताल में। बाप रे, स्कूटियो यहीं परी रह गई, बस तो यहीं परा है, लेकिन का करी, पहले जान देखी, स्कूटी फिस्कूटी तो बाद के बात है। मैडम, जरा उठिए, दवा का टाइम हो गया, दवा खा लीजिए, फिर सोइए। मैडम, उठिए, उठिए, जरा सा उठिए, दवा खा लीजिए, फिर सोइए। अरे, हम यहाँ कैसे आइ गए? डॉक्टर साहब, हमें यहाँ के लेके आए? हमार तो एक्सीडेंट होइ गए रहा, हम रोडे किनारे परी रहन। अरे, और कौन लाएगा? कोई राह चलता आदमी थोड़े ले आएगा। आपके साथ रहे होंगे, आपके पति उति रहे होंगे, वही लाए हैं। डॉक्टर साहब, हमरे पति वति केहू नाहीं है, हमार अभी बियाहवे नाहीं भय बाटे, हम स्कूल जात रहन। तुम्हारा कोई नहीं है, फिर इतना परेशान है दवा के लिए? दवा का उसके पास पैसे नहीं थे जमा करने के लिए, चूंकि एडवांस जमा होता है, वो कह रहा था उधार कर दो, तो यहाँ वो नहीं, पहले काउंटर पर जमा करना पड़ेगा। बेचारा गया, अपना घड़ी उड़ी कहीं बेच के आया, जो सर सामान उसके पास था, फिर लाके पैसा जमा किया है। लेकिन डॉक्टर साहब, हमरे साथे केहू नाहीं रहा और ना हमरे केहू है, केवल मम्मी पापा हम तीन लोग बाटी और हमारे एक ठो छोट भाई है तो बहुत छोट है बहिन। लेकिन ई बतावा जाए डॉक्टर साहब, वो कहाँ गए? नहीं, वो गया है कुछ खाने पीने के सामान लाने, सेव वगैरह कुछ गया है लाने तुम्हारे लिए। यह आ गए, यही है भैया। ई नहीं हुए? हाँ मैडम, हाँ, हाँ, हम ही वही। आपका होश आइ गए, भगवान के लाख लाख शुक्र है, आपका होश आइ गए। अब अब का? अब मैडम चलिए अपने रोजी रोटी पर ही। हाँ, आपका भर्ती कराएं तो केउ पता ही नहीं चला कि आपके आगे पीछे के है, तो मजबूरन हम ही कहीं लाग रह जाए, बड़ा बड़ा काज है। चलिए अपने कामे काजे। जाए से पहले आप अपन मोबाइल नंबर पता नोट कराई दिया जाई। आप बहुत एहसान किया गए हमरे लिए। और सुनन है आप अपन घड़ी उड़ी कुछ बेच वेच दियो है, तो कम से कम आपका पैसवा तो उतना दिलाए सकी। अरे मैडम, घड़ी वड़ी का है, तो आवा जावा करत है, आपका जान बच गया, आपका जान थोड़े आवत, हमरे लिए ऊ जरूरी रहा। और पता वता का बताई मैडम, हमार जान लो कोनो पता नहीं है। नहीं, नहीं, फिर भी जैसे आप काव करत बाटे हो, कहाँ रहत हो? मैडम, अच्छा हम चली थे अपने कामे पर, अकाज होती, और का करबो जान के हम का करी थे, का नहीं करी थे, छोड़ो, आपके जान बच गए बस। और ई फल वल धई दियन है, तो एका खाई लीन की हो, और बाकी अपने घरे अब फोन कर लियो, बताई दियो, सब आई जाए। आय, बहुत अजीब मनई है, अपन पता तक नहीं बताइस बंदा। मैडम, कुछ लोग होत हैं जौन मानत है कि नेकी कर दरिया में डाल, उनसे कोनो मतलब नाहीं होत है कि आप मिलो भेटाव करो, नाव करो, फलाने रहे, धमाके रहे। बहुत से लोग ऐसन हैं जो नाव खातिर नाहीं एहसान करते, वो एहसान कइ दिए थे, ओकरे बाद फिर अपने राहे हो जाते हैं। ठीक है, ऐसे इहो मनई होई। डॉक्टर साहब, एक मनई वो रहा जौन लड़ाई के, चोटवाई के, हम भाग गवा, मुड़ के देखिस तक नाहीं कि का भय। और एक आदमी एनहू रहे, देखो कितना मतलब अच्छा इंसान कि अपने जान के नाहीं उ करिन कि हाँ मर गए होइहैं तो हम बाझ ही जाब। के गवाही दिए वाला रहा कि हाँ ये नाहीं चोटवाइन है। ठीक है, अच्छा आप आराम करो, ओकरे बाद अब डिस्चार्ज करवा दी थे आपका। ठीक है डॉक्टर साहब, लेकिन डिस्चार्ज कराइए और या पैसवा कुल बताई दिया जाए, हम फोन करके घर से मंगाई ली। नहीं, नहीं, तुम्हें कुछ नहीं देखे, वो बंदा टोटल जमा कइ के गा है, कुछ बाकी नहीं है। हे भगवान भगवती माई, यह आदमी के कैसे एहसान हम उतारी, अपन नाव पता तक नहीं बताए गे। का बताई, अंजलि के पापा अबहीं लौट के नहीं आए। हमार बिटिया अंजलि कहाँ रहि गई? का होई गए? कौनो अनहोनी तो नाहीं होई गए? हे भगवान, हमार बिटिया जहाँ हुए सा सुरक्षित हुए। दौड़ दौड़ के तब से दरवाजा देखी थे, जब भी आवत है अंजलि के पापा खाली चला आवत है, अंजलि के हमरे नाहीं लावत है। हे भगवान, अब की अंजलि के हमरे साथे लइके आवे। का बताई, कुल जगह फोन कई कई के हम परेशान होई गए। हमरे अंजलि कहूँ पता नाहीं लागत है। अंजलि के कुछ पता लाग? हाँ, मिल गई, अस्पताल में भर्ती रही, छुट्टी करा के लाई थी। मम्मी, हमार बिटिया, तुम्हें का होइ गए रहा अंजलि? अरे मम्मी, जात रहेन स्कूले, एक मिला मोटरसाइकिल से आवल, लड़ाई के चोटवाए के भाग गवा ऊ। तो एक बहुत सज्जन आदमी आए हैं, उठाए के लइके हम्मा हॉस्पिटल गइन, एडमिट कराइन है, सारा खर्चा उन्हीं कीन बाटे, जानियो। अरे बिटिया, तो बोलाए लाए होती उन्हें घरे, कम से कम उनका आदर सत्कार करी, चाय पानी पियाई, जौन खर्चा बर्चा के रहा बेचारू, तौन हम उन्हें दे दिए। अरे मम्मी, आवे के बात कहा थी, वो आपन नाव पता तक नहीं बताइन। हे भगवान, भगवती माई, सदा सुखी रखे वह आदमी के जौन हमरे बिटिया के जान बचाइन। चलो बिटिया, अंदर चलो, खाना आज 3 दिन होइ गए नाई बना। जानियो, इतना टेंशन, इतना टेंशन कि तुमसे का बताई, रोवत बीता है 3 दिन से। अच्छा जाओ, खाना वाना बना के लाओ, बिटिया खियाओ, हमरे भूख लागी है। ठीक है, जाइत बाबू, अब तो बनइबे करबे। जाइत बनाइत, लेके आइत गरमा गरम खाना, दोनों जने खाओ। आज केकर मुँह देख के चलेन, एको गहकिए नहीं है। लागत है आज के दिहाड़ी नहीं तैयार होई का? एक तो आजकल पालिश चल गया है, सब घर ही पालिश मार लिया है, या तो प्लास्टिक वाला है, बरसात में चप्पल पहिर लिया था। अब का कहा जाए, चलो जौन है तौन है भाई, ऊपर वाला है, जौन करी तौन अच्छा ही करी। हे भैया, ये चप्पलवा हमार सिल दिया जाए। लाओ मैडम, लाओ सिल दी। आज पहली गहकी, अभी तक तो बोहनी नहीं भई रहा आज। आय, ये तो हमें कुछ जाना पहचाना सा लागत है। कहाँ मिला रहे, कहाँ मिला रहे ये? आवाजियो पहचानी पहचानी लागत ही। हो हाँ, अब याद आवा, इनहीं हमें हॉस्पिटल में लइके गए रहे। अच्छा, अरे आप वह हो ना जे हमें अस्पताल में भर्ती कराए रहा? हाँ, हाँ, मैडम, हम उहै होई, हाँ। अब चिन्ह तो गयो, अब ठीक ठाक ही हो ना अब तो? हाँ, हम तो ठीक ठाक बाटी। अब आप? अरे मैडम, हमहू ठीक है ठाक है। देखो भगवान के मर्जी, आज सोचत रहन केकर मुँह देख के उठेन है, लेकिन हमें लागत है जैसे केहू अच्छे के मुँह देखे रहन। पहिला गहकी हो आप, आपसे जाइथे बोहनी करे, लाओ का करे के, सिए के चप्पलवा? हाँ, हाँ, सिए तो रहा, लेकिन ये आपक दुकान हुए, आप बैठे थे यहाँ? हाँ मैडम, हम ही बैठी थे, हमरे दुकान हुए। दुइ चार ब्रांच खोले वाला है और आपन। हाँ, आपो मजाक करत हो मैडम। अरे गरीब मनई बैठा है, देखत है, लिहे चप्पल सीत है। लाओ सी दी मैडम आपके। लियो सिल दियो। आप ही बतावा जा, वो दिनों आप पतवा काहे नहीं आप दियो रहा? हम अपने घरे गए बताए, हमार मम्मी पापा कहत रहे, तब लइके काहे नहीं आए, बुलाए लाउती वरना। अरे मैडम, आप बगलिया ना बैठो, अच्छा नहीं लागत है, आप बैठे हो, आपके कपड़ा गंदा हो जाई। मैडम, आपन का पता दी, आज यहाँ बैठा है, फुटपाथ पे सीत है, कहूँ पता चला पुलिस उलिस ऐसे भगाई देत है, तो कहूँ अंते बैठ जाई थे, तो कौनो पता है, कौन पता दे दी, जहाँ पेट पाल ली थे। तो सुनो, ऐसन है ना, आज ग्राहक उराहक आपके पास आवत नहीं है, तो एक काम करो, आओ चलो होटले में आपके चाय पिलाए लाई हम। अरे मैडम, होटल में चाय वाय, सुबेरे मम्मी एक भजेली चाय दे दी थी, पी के आई थे, रोटी वोटी गठियाए आई थे। आप जाओ मैडम, ठीक है, आप जाओ, हम जब चाय वाय पिए जाए तब तक दुइ गहकी हमारी निकली गई हैं। नहीं, नहीं, चलो, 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 हमरे स्कूटर पे बैठो, बस 10 मिनट लागी, लौट के आई जाए। अरे मैडम, भगवान बचावे आपके स्कूटर से, आपके स्कूटर के हम हालत देखे है, आप अकेले लेके जब गिर पड़त हो, कहूँ हमहू रही, दोनों जने चोटाई जाई, नहीं रहे देव, आप जाओ। अरे तो का भा, दोनों जने चोटाई जाओ जाए तो दोनों जने साथ में भर्ती हुआ जाए अस्पताल में। तो मैडम, यहाँ कहाँ आप जाते हो? यहाँ कहूँ बाजार उजार जाते हो? नहीं, हमार स्कूल, हम रोज पढ़े जाई थे इसे, लेकिन तू हम देखे नहीं यहाँ। मैडम, पहले हम वह रोड पर बैठत रहे, तो जनते हो, जेकरे आगे बैठे लागे तो कहते हैं, "कांटी वाटी तू बिखेर दिया थो, गंदगी फैलावत हो, भाग जाओ यहाँ से।" तब मैडम यहाँ चला नहीं, पेड़ के नीचे बैठी थे, आज से बैठे ना, आज से शुरू ही किया ना मैडम। अच्छा ठीक है, हम चलित बाटे। ई बताओ, सिलवाई तहार कितना भवा? मैडम, वैसे आपसे लेक तो नाहीं चाही, लेकिन कहावत है, घोड़ा घास से दोस्ती करी तो खाई का। तो मैडम, ये तो रोजी रोटी का सवाल है। आप दे दो 5 रुपया, हमें दे दो, हमारे 5 रुपया भाई। लियो, ई 500 पकड़ो। अरे मैडम, 5 रुपया भाई, आपके सुने में कुछ दिक्कत होई गया? 500 नाहीं भाई, हमें 5 रुपया खाली दियो। लियो, लियो, एका पकड़ो। हम सुने ना कि 5 रुपया कहे हो, लेकिन एका पकड़ो। तू हमरे साथे चाय पिए नाहीं चलत है, चाय के दाम हो, लियो पकड़ो। हाँ मैडम, तब तो ये चाय पानी के दाम, भगवान करे ऐसे रोज आई करो, हमें दिन करो 500 रुपया। अच्छा ठीक है, चला चला, तो चीज मांगी देबो। मैडम, 500 रुपया देके कौन चीज मांगे वाली हो? वैसे महंग ना मांग लिहू भाई, नहीं बड़े लोग बड़े होशियार हुआ थे। ओसे महंग नाई, लेकिन ओसे महत्वपूर्ण जरूर है। आपन नंबर आप हमें दे दियो। लइ लियो, लेकिन व्हाट्सएप ना कियो, हम बटनिया वाला अभी तक चलाइत है भाई, गरीब मनई है, वह बटन वाला चलाइत है, ना तो केहू देखाइत नहीं कि हमरे फोन है। अंजलि, चलो खाना खाइ लो अब, चलो खाना खाइ लो, मोबाइल रखो, चलो खाना खाओ। मम्मी, चली थे खाना खाई थे अब्बे। अब्बे अब्बे नाई, अब्बे अब्बे कहि के 2 घंटा से मोबाइल लिहे बिजी बाटू तू, जानू, खानो पानी ध्यान रखा करो। अच्छा ठीक है, हम जाई थे खाना लेके आई थे और तू हाथ गोड़ धोए बैठो। अंजलि, अब उठ परो, उठ परो, लियो खाना खाओ। अरे मम्मी, इतना खाना का करे ले आयु? इतना हम नाई खाब, मात्र एक रोटी खाब। काहे अंजलिया, कोनो बात है का? समूह तो नाई खाना खाए रहे, ये जुनियो कहा थे एक रोटी खाबे, कोनो बात हो तो बताओ हमें, बताओ, साफ साफ बताओ। मम्मी, का बताई? नहीं बताओ, बताओ, हमें बताओ। मम्मी, वही मिला रहे। के मिला रहा? उ नहीं मम्मी, जे हमार जियरा बचाइस रहा, हॉस्पिटल में ले जाए भर्ती की ना, याद है? हो, अच्छा, हाँ, हाँ, अरे बताओ, इतना नेक लड़िका, इतना बढ़िया लड़का, वका कैसे भुलाए सकित है? तब बोलाए के लेके आयु काहे नहीं? मम्मी, ऐसा है ना, जब से हमें बचाइन है, तब से पता नहीं कान का हमें बहुत अच्छा लागत है मम्मी। हमार मन कहा था हम उन्हीं से शादी कर लेई। बिटिया देखो, शादी करब अलग बात है, अच्छा लागब अलग बात है। ठीक है, अगर तुम्हें उनसे शादी करे के बाटे तो पहले उन्हें बुलाओ, तहार पापा है, बातचीत करिए, देखिए सुनिए, उन्हू घर दुआर देखिए सुनिए, दोनों जने के मेल मिलाप अच्छा रही तब शादी होई। मम्मी, बहुत अच्छा लड़का है, बहुत अच्छा लड़का है। पापा के तुरंत पसंद आई जाई मम्मी, तुरंत पसंद आई जाई है। हाँ तो बात कर लियो, बुला लियो। हेलो। हाँ बोलो। अरे हम बोली थे। अरे तोहार अवजिया पहचानी थे, वैसे हम हजार जगह नंबर नाई बांटे, यक्के दुक्का लोगन का बांटे वही। तो बताओ का बात है? बतावे की रहा ना कि आप हमारे घरे चलाओ। ऐसा है ना, देखो भाई, जेकर जेकर चप्पल जूता टूट टाट हो यहीं ले आओ, हम घरे आए आए नाई सियाई कह पाई, समझो? ये हमारे यहाँ के बन्हा गाहकी है अब। जूता चप्पल नाई सिए के बाटे। आप इतना नेक काम कियो, इतना बढ़िया काम कियो, मम्मी पापा हमरे बुलावत है आपसे मिले के लिए। अरे बाप रे, तो आज तो हम तो बहुत दूर चला आई। बहुत दूर मतलब कहाँ हो? तो यहाँ हम गिन्नी नगर हई, खोलारे के लगे। भाई, तब तो गौरा चौकी हमार घर है। अरे गिन्नी नगर से खोड़ारे दूर परी, गौरा चौकी बगलिया है बाट। 1 किलोमीटर कुल है, 1-2 किलोमीटर। अच्छा, तब आई थे। हे मम्मी हे, एक काम करो ना, एक खाना वाना लेके जाओ अंदर धई दियो और फटाक से दी चाय बनाओ और नमकीन नमकीन तो होबे करी, मीठा उठा है कुछ कि नाई है? मीठा भैया हाँ है, तार मौसिया कल ही आए रहे तो छियाना लेके आए रहे, ठीक है, तार नानी आए रही तो कलाकंद लेके आए रही, मिठाई बाटे, कुल मिठाई है, नमकीन तार पापा लेके आए रहे। तब एक काम करो मम्मी, जैसे वही है तैसे फटाक से ती कुल लेके आओ। ठीक है, ठीक है, आवे दियो। आंटी जी नमस्ते। भैया खुश रहो, खुश रहो भैया, खुश रहो, बैठो। अच्छा ठीक है अंजलि, तब तक तू बातचीत करो भैया से, हम जाए कुछ चाय नाश्ता लेके आई। ठीक है मम्मी, ठीक है, जाओ। और कहो अपने जीव के हाल। जीव के हाल तो ना पूछो, जोरे से कहे लायक ना है, नजदीक आओ तब कही जीव के हाल। हाँ बताओ। बतावे की है ना, आजकल बरसात में जौन का कही सारे इतना कनई लभियड़ के आवत है जूता में कि का कही बड़ा रिस लागत है, मन ही मन खूब गरियाई थे सारे न का। अरे धोए तो लाए होते हो, लेकिन कुल कनई मनई लगाए वैसे कहीं हले ये का सी दिए हम पालिश के दिए, बड़ा रिस लागत है, बहुत गरियाई थे सबका आजकल। आय, ये नजदीक बोलाए रहा बतावे करती। तब अब जोरे से बोल दी कि सबका गरियाई थे मन ही मन। नहीं, नहीं, ठीक कियो, सन्ने से कह दियो हमसे। ए बच्ची अंजलि हो, पापा के लगे फोन कइ दियो। पापा के लगे फोन? अरे हम कौन ऐसन गलती कइ थेन ददई? आय, हे हमें जाए दो, हम कुछ गलती नाई किए ना। वही दिन जान लो, देखो तुम्हें अस्पताल लइ गए रहे ना, हम ही खर्चा किए ना, तुमसे कुछ हम कहबो नाई किए ना। अब आज तक हम कोनो गलत बतियो नहीं तुमसे बतवाने वही ददई, काहे पापा के बोलावत हो? अरे नाही, मतलब बुलाए दी, पापो हमरे आपसे बहुत मिला चाहत रहे। ठीक है, आपका इतना सराहनीय कार्य रहा कि पापा हमरे बहुत खुश रहे आपके कार्य से। तो कहत रहे कि कबो बुलाए लाओ, घरे चला, हमें चाय नाश्ता हो जाए साथे बैठ के यहाँ, तो आपसे मिला चाहत रहे हो। हे अंजलि के पापा, ई एक ठो लड़का है अपने घर, वही लड़का हो जो अंजलि के हॉस्पिटल वाला लेके गए रहा, जब अंजलि के एक्सीडेंट हो गए रहा, तो तब से अंजलि एकर दीवानी है, बियाह करे कहा थी, तो तनी चला जाओ देख लियो अपना लड़कवा ठीक ठाक है। ठीक है, देख ली थे भाई, काम धंधा बढ़िया करत हो, नौकरी सोकरी करत हो ठीक ठाक, तो कहूँ करही है, कई दिन जाए यही से। अंजलि। हाँ पापा। चाचा नमस्ते। खुश रहो बेटा, खुश रहो, बैठो। लियो बेटा, चाय लेके आए हैं, पियो। बेटा, काव करत हो? चाचा, जूता चप्पल के दुकान। अच्छा अच्छा, मतलब कौनो शोरूम वगैरह जूता चप्पल का है? नहीं नहीं, शोरूम नाहीं है, वो पेड़े के नीचे हमार दुकान चलत है जूता चप्पल के। जैसे कि टूट वूट हुए तो ओका सीत है, पालिश करीत है, ऊ हुए। आय? मतलब मोचीगिरी करत हो, जौन चप्पल वप्पल पालिश करत है फुटपथवा पर यहाँ? हाँ चाचा, हाँ, उहे करीत है। अच्छा, पढ़ा लिखा कतना हो? अब चाचा, गरीब आदमी कौन पढ़ाई कौन लिखाई। प्राइमरिया तक गई रहेन, ओकरे बाद आगे पीछे केहू रहा नहीं कि पढ़ावे, तब तो ई कुल काम करे के पड़त है, आपन करीत है, चार पैसा कमाईत है। तो मतलब परिवार में के के है? कुछ नहीं, एक ठो दूर का चाची हुए, उन्हीं के मम्मी मम्मी कहीत है, वही खाना वाना बनाई देत ही, और जौन कमाईत है तो दे दीत है, उन्हों के यहाँ खर्चा बर्चा चला करत है, ऐसे चलत है। अच्छा अच्छा अच्छा, ठीक है भैया, तुमसे मिलके बड़ी खुशी भय, फिर आयो। पापा, ई कौनी मेर बतुआत हो? हम तो सोचे ना खाना ना खाए जाइए। नहीं नहीं बेटा, देखो उनके दुकानी के नुकसान होत है, चार गाहकी चला जाइए तो नुकसान हो जाई ना। कम से कम एक ठोरे से तो 10-15 रुपया पाई जात हुई है, तो 60-70 रुपया के उनके नुकसान हो जाई, तो अच्छी बात नाई है, जाए दियो ना। नहीं नहीं, सही कहो चाचा, सही है, चार छह ठो निकल जाइए तो हमारे कम से कम 60-70 के तो नुकसान हो ही जाई। चलिए, हम उतर नहीं रहे, लेकिन ये कहीं आओ तो चला आएन, मजबूरी है, अब चलिए अपने धंधा बैठी। पापा, ये बताओ, तू रुआ क्यों नहीं? ऐसा है बिटिया, तू हो अभी नादान, ठीक है? बताओ, अब हमारे सबका यह स्तर रह गया है, तू ऐसे शादी करे के कहत रही, तोहरे मम्मी बताई हमसे, अब तू मोची से शादी करबू, आय? जौन फुटपाथ पर बैठ के जौन है जूता चप्पल सियत है, कल का अपने नात बात अइहें, सब कार से चले वाले अधिकारी हुए, सब अइहें तो का मिलइबो? ये हुए, लियो, हमरे दामाद हुए, ये मिलाई। पापा, ऐसन है, अबही तू गरीब अमीर देखत बाटे, तुम्हें इंसान नहीं समझ में आवत बाटे कि कैसन बाटे, इतना बढ़िया इंसान बाटे। ऐसा है, चिल्लाओ ना, तुमसे ज्यादा हम समझदार है, ठीक है? जौन फैसला लेब तोहरे हित के लिए लेबे, जहाँ कहब वहीं शादी करे के है। अच्छा खासा रिश्ता देखे ही, धनी घर के, नौकरी वाले सब हैं, और तू जाबू बताओ फुटपाथ पर काम करे वाले के साथे शादी करे, दिमाग खराब हो गया तोहार। अरे अच्छा आदमी है तो ठीक, ओकर मदद तो दे दियो, 200-400-500 दे दियो, 1000-500 दे दियो, ले जाओ सीधा पानी दे दियो, ना खाए काटत हुए, अब का बिटिया दे दी। पापा, जौन भी हुए, हम कहूँ अंते बियाह नहीं करब, हम करब तो इन्हीं से करब, इन्हीं से करब। देखो, जिद ना करो, ठीक है? अतना नाजो से तू पाल गई है, एक दिन इन्वर्टर खराब हो जात है, तोहार हालत खराब हो जात है, गर्मी में यहाँ मरे लागत ही। और बताओ, जे करे कुछ होबे ना करे, पता नहीं लाइट कनेक्शन होई कि नहीं होई, कैसे रहत हुई झुग्गी झोपड़ी में, तू रही पैबू? पापा, ऐसा है ना कि प्यार सब कुछ सिखा देता है। मैं एक साड़ी पहन के रह लूंगी, आधी रोटी खा के रह लूंगी, लेकिन शादी करूंगी तो उसी से करूंगी। शाबाश, ये कौने फिल्म का डायलॉग रटे हो? ये फिल्मी डायलॉग जिंदगी में नहीं चलते बच्चा, हकीकत वाली चलत ही। ये कुल छोड़ो भावनाओं में बहाए के। पापा मम्मी दोनों जने सुन लो, हम घर से जाई था उन्हीं से शादी करब। हाँ तो ठीक है, जाओ, जिंदगी तोहार है, तू जाओ शादी कर लो, लेकिन ये जिंदगी हमार है, फिर हमरे जिंदगी में तोहार कदम नहीं पड़े के चाहिए। यह घर से, यह लोगन से, सबसे रिश्ता तोहार खत्म। तुम्हें जाए को तो जाओ, लेकिन तोहरे लिए फिर ये दरवाजा बंद है। हाँ, हम फैसला कइ लिहन बाटे, हम जाइत है। हेलो। हाँ, बताओ। बाबू, ऐसन है ना कि हम घर द्वार छोड़ के भाग आए बाटी। घर द्वार छोड़ के भाग आयु? ई का है? हम तुमसे शादी करा चाही तो तोरे ही साथे करबे। हमरे घर वाले अंते हमार शादी करा चाहते, अंते करवावत रहे, तो हम घर द्वार छोड़ के भागे ना, हम अब तोरे ही साथे रहबे। अरे बाप रे, तू तो हमार धंधा देखत ही ना, दिन भर में 60-70 रुपया कैसो कमाए पाइत है। बताओ, हम कैसो आपन पेट पालब कि तोहार पेट पालब? तोहार शौक सिंगार न पुरिया पाई। देखो, तू बड़े घर के बेटिया हो और हमरे यहाँ तोहार गुजारा बसारा होई नहीं, तो अब यहीं जाओ लौट। बाबू, जौन हुए कहे तौन होई गए, अब हम तोरे ही साथे रहबे। तब अब काव कही, तब आओ हमार पता तो नोट कइ लेव, आओ घरे आओ, अब काव कही, लेकिन ठीक किहिउ नाई तू। अरे ई बताओ, तोहार दादा कहूँ थाना पुलिस तो नाई कइ दिए हैं? नहीं दादा, ये हमार देह में तुराई दे, बैठ के कमो करे लायक ना रही। पुलिस वाले सारे बड़े अड़गम्मे अड़गम्मे डंडा मारत हैं। नहीं, कुछ नहीं करी है, हम बाटी ना, हम बयान देबे, हम अपने घरे कह के आने के हम उन्हीं की लगे जाइत है। ए मम्मी। इहे घरा हुआ? हाँ, इहे हुआ। अरे वाह, कितना ब्यूटीफुल, कितना साफ सुथरा सुंदर। अरे मम्मी, अरे बहरे निकरो। हाँ भैया, आय, ई के हुआ भैया? अरे मम्मी, तोहार बहू हुए अंजलि। अंजलि, देखो हमरे मम्मी हुए। सगी मम्मी के तो हम जानित नहीं, कब छोड़ चली गई हमें, लेकिन पाली पोसी ही तो मम्मी हमार यही हुए। मम्मी जी नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। ई तो बड़ी खूबसूरत पतोह है, लागत है कौनो बहुत बढ़िया घर के बिटिया हुए। का रे भैया? मम्मी सही कहिउ, वास्तव में बहुत बड़े घर के बिटिया, हम गा है इनके हियाँ, बहुत धनी है। तब ई बताओ रे भैया, कैसे तोकरे बियाह कइ दीन? अरे मम्मी, काव कही, ये महतारी बाप से उकर के उपट के चली आई है जबरदस्ती। हमें फोन की, कही हम तोहरे ही रहबे, नहीं मर जाबे। त हम कहे ना भाई, का करे क है। चलो ठीक है भैया, कौनो बात ना है, जौन होई गए तौन होई गए। चलो बिटिया, अब अपने घरे रहो, करो, खाओ। का बताई, किस्मत देखो कहाँ से कहाँ लइके चली आवत बाटे। कहिए गए बाटे ये, अबहीं तक लौटे नाई, कहाँ है कौनो पता नाई है। फोनो लगाई तो उठौतो नाई है। अंजलि, आय अंजलि, आय बाबू, अंजलि, बाबू, ए अंजलि। फिर तू आ जा हो पी के शराब इतना राती के? अंजलि, पास आओ, बैठो, दूर काहे हो? तू हमसे दूर रहो, तू बहुत गलत काम करत हो। अच्छे को बुरा साबित करना दुनिया की पुरानी आदत है। अच्छा हे मोहम्मद रफी का औलाद, चुप रहो। सुनो, सुनो, हम दूसरे घर से चौका बर्तन कई के लेके आई थे, मर मजूरी कई के लेके आई थे, घर में रखी थे, खवाई थे, ओकरे बाद तू सारा रुपया पैसा ही पिए में ही उड़ाई दियत बाटो। बताओ, हम यह सोचे ना, हमार कितनी ऊंची ऊंची सोच रही, कितना ऊंचा हमार ख्वाब रहा। हमार बाप महतारी हमेशा मना केने कि तूसे बियाह हमार ना हुए, लेकिन अपने जबरदस्ती कह के आज हम यह पछताई थे। हमरे पापा हरदम कहत रहे, "बिटिया तू डॉक्टर बनो, तू डॉक्टर बनो।" हाय रे किस्मत। तो हम गए रहन बुलावे हमसे, आओ शादी कइ लो। हम तो मिनहा किए रहन, हमरे पास तोहार कौनो ख्वाब नाई पूर होई। जौन हम 100-50 कमात रहन, तू अपने स्टेटस के चलते उहो बंद कराए दियो कि नहीं रहे दे, जूता चप्पल न सियो, बेइज्जती हुअत है। अब उहो बंद कइ दिहन तो सत्यार का करी आखिर में? अब नाई पियब तो करी का आखिर में? अब तू लाओ चूल्हा चौका कई के, का करी हम? हाँ, तो कोनो दूसर काम धाम देखते हो ना, हम उ काम बंद कराए ना। देखो धन्नो, अरे अंजलि, देखो हम पियब नाई तो हम जियब नाई, हम बिना शराबे के नाई जी पाइब। और तू कहूँ से कमाए के हमें पैसा दे दीन करो बस, और हमसे तुमसे कौनो मतलब नाई है। हम खाली पी ली, पड़ा रहब आपन। हाँ, तो एक बात तू सुन लियो, हम गरीबे के साथे जी सकित है, रह सकित है, लेकिन शराबिया के साथे नाई। तुहे हम जानत रहन तू गरीब हो, ओकरे बावजूद तुसे शादी हम कइ लिहन कि चलो दोनों जने मिलके मेहनत करा जाई, कहियो न कहियो अमीर होइ जावा जाई। लेकिन नाई, जौन रहा हमरे सब वहू से गिर गयन। गिर गई कहाँ? बिछौना से? आ, हमें तो फर्श पर लेटा जाए, फिर नाई गिरा जाई। तू यहीं पियो, यहीं जियो, और लेटो फर्श पर यहाँ। हम छोड़ छाड़ के जाई थे अपने मम्मी पापा के लगे। अरे ना जा छोड़ के अंजलि, आजा दमावा तो दिहे जाओ 2-4 दिन का है। मम्मी, ए मम्मी, मम्मी हो। एक दिन ऐसन रहा कि यही घर हमार आपन रहा, चाहे जहाँ उठी बैठी आई जाई, चाहे जब आई जाई, लेकिन आज हिम्मत नाई परत है कि घर में ली जाई। ए मम्मी। के हुए भाई? मम्मी, हम ही हुए। अरे तू बिटिया, ये बिना बताए कैसे? और कौन वेशभूषा तू बनाए के रखे है? अरे हमारे मम्मी, अरे हमार मम्मी तार बतिया नहीं मानन। पापा बहुत समझावत रहे मम्मी, पापा के बतिया नहीं मानन। अरे हमार मम्मी, हमसे बहुत बड़ी गलती भई। अच्छा चुप जा, चुप जा, चुप जा, चुप जा, रो ना। अरे हमार मम्मी। अच्छा चुप जाओ, नहीं भी पड़ोस वड़ोस के सुनिहे तो ये कहिए कि अच्छा बिटिया बहुत गरीबे घरे ही मानो। चुप जाओ, अच्छा चुप जाओ। तो ये काहे चली आई बिटिया तू? मम्मी, अब हमेशा के लिए हम छोड़ के चली आई, अब वो घरे हम नहीं जाबे। चाहे हमें मार डारो, चाहे कहूँ काट के बहाय दो मम्मी, अब हम वो घरे नहीं जाब, जौन तू कहबो तौन तू करबे। ठीक है, अच्छा परेशान ना हो, तोहर बाबूजी कहाँ चला गए? तनी देखी तो, कहूँ आवत तो नाहीं है। अरे, ई के हुए अंजलि? पापा, हमार पापा, अरे हमार पापा। अच्छा, रो ना, रो ना, रो ना। ई बताओ, ई अचानक कैसे, का बात है? पूरा माजरा बताओ, कुछ गड़बड़ है का? पापा, हम बहुत मेहनत किहन कि मेहनत कइके आगे बढ़ी, लेकिन वह कुछ नाहीं सोचे। हम पैसा ले ले आई रखी, वह ले ले जाए, शराब पिए, दारू पिए, मारिन बर्बाद कइ दीन पापा, पूरी जिंदगी हमार तहस नहस कइ दीन। जौन हमार सपना रहा, जौन तोरे सबके ख्वाहिश रहा, कुल मिट्टी में मिलाइ दीन पापा। अच्छा, चुपाई मार लो, चुपाई मारो। चलो, हम चली थे, बताई थे उन्हें, हमरे बिटिया के साथे अइसन बर्ताव करत हैं। चलो, सुधरिहैं कैसे नहीं। नाहीं पापा, अब हम वही घरे नाहीं जाब। उ घर छोड़ के हम चले आए ना पापा। बहुत सुधारे कोशिश करेन, लेकिन वो नाहीं सुधरत है। कसम किरिया कुल खात है, ओकरे बाद फिर पी लेत है पापा। शराबी मनइन के कौनो भरोसा नाहीं किया जा सकत, वो लाख लाख कसम गौरैया खाइ लेत है। देखो बिटिया, हम तोहरे साथ ही, ठीक है? अब तोहार मर्जी का है, ई बताओ। अंजलि के पापा, हमरे अंजलि इतना परेशान है, हमें नीक नाहीं लागत है, जाना। हम अपने अंजलि कहिया फिर से नीक के बियाह करब, लड़िका देख कहिया अच्छा के। नाहीं मम्मी, अब हम शादी नाहीं करबे। हमार सपना रहा कि हम पढ़ाई कइके डॉक्टर बनी, तो अब हम पढ़ाई कइके डॉक्टर बनब, लोग के सेवा करब मम्मी। हाँ, अगर बच्चे के जरूरत होई तो हम एक ठो अनाथ आश्रम से ले आई, पाल लियब। ठीक है, ठीक है, तू जैसे सोचो तैस करो, हम तोहरे साथ है बिटिया। अरे भैया, पहुँच तो गवा गए अस्पतालवा, ले चलो जल्दी। हाँ भैया, पहुँच तो गवा गए, नाहीं कुछ साधन मिला, खटियो पे लाद लावा गए, साइरे कहिया मारत है, टोला मोहल्ला बर्बाद किया शराब पी पी के। हाँ, मारिस किडनी फेफड़ा कुल गायब होइ अंदर के इनके सरऊ के, जब्बे चल जाए। चल भैया, हमरे सब अंदर एडमिट कराई के चली भागी यहाँ से, यही जाना है, इनके काम जाना है। अरे भैया, हमरे भैया जल्दी जल्दी लेके चलो दादा। जाओ हमार भैया, जाओ हमार पुतऊ, हम तुम्हें का करी? तोरे चक्कर में यहाँ तो गहना गुरिया नाहीं बचा, कि अब सब गिरव धरा है, अब वो बेचे के बाकी है बस हमार बच्चा, लेकिन तू पियब नाहीं छोड़े हो, सब कुछ चला गए। कहाँ हीरा जैसन शरीर रहा तहार, हीरा जैसन मेहरारू रही, कुल चली गए भैया, कुल चला गए, लेकिन तू नाहीं छोड़ो पियब। हमरे आँखी के एक्के आस लकड़िया रहे हो हमार बच्चा। ए, ए, चुप रहो, चुप रहो, शांत रहो, शांत रहो, और भी मरीज हैं, यहाँ मत रो। अरे साहब, कैसे न रोई? हमरे भैया के तबीयत बहुत खराब है। हमरे भैया के बचा लिया। हाँ, हाँ, पता है आपके बेटे की हालत बहुत क्रिटिकल है। अब बड़ी डॉक्टर आएंगी तब देखेंगी, बाकी किसी का बस का है नहीं। भैया जल्दी बुलाए दियो देख लिए, जान लियो बेहोश है हमार बच्चा, नहीं बोलत है कुछ। अरे ऐसे कैसे बुला दे, और मरीज देख रही हैं, अभी ऑपरेशन थिएटर में है, वहाँ से निकलेंगी तब आएंगी। ठीक है साहब। इस मरीज को क्या हुआ है? लो, डॉक्टर साहब आई गई। मैडम, जब से आए तब से बेहोश पड़ा है। एक काम करो, लाओ ग्लूकोज चढ़ाओ और ला के इंजेक्शन लगाओ, सब फटाफट करो। खड़े होके देख क्या रहे हो? माता जी, आप इनके साथ में हैं? कैसे क्या हुआ है इनको? हाँ, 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 मैडम जी, हम इन्हीं के साथ में ही। लेकिन ई बतावा जाए, आप अंजलि बिटिया तो नहीं हो? हाँ, हाँ, मैं ही हूँ डॉक्टर अंजलि। अरे बच्ची, तो हमें नहीं चीन्ही हो? पहचान गई। अरे, ये सब कैसे हुआ? माता जी, अजय है ना, क्या हालत बना लिए हैं? रवि, तुम दौड़ के जाओ, सारे स्टाफ को बुला के लेके आओ और जल्दी जल्दी जो करना है फटाफट करो। जी मैडम, जी मैडम, हमें पता नहीं रहा कि आप परिचित केउ हैं। परिचित नहीं, मेरे घर के हैं। जाओ, जाओ रवि, जाओ, सबको अलर्ट करो, सारे स्टाफ को बुला के लेके आओ यहाँ पे। माता जी, ये बताओ, ये सब कैसे क्या हो गया? अरे बिटिया, का बताई, तोरे आवे के बाद ना एकदम ही पगलाई गए रहा, अंधाधुंध शराब पिए पड़ा रहा है। कहूँ बगिया में से हेर के लेके आई, कहूँ ताले पर से हेर के लेके आई, कहूँ के चौराहा से लाई घरे के जाए बच्चा। इतना पिए, इतना पिए कि काव कही, हमेशा अंजलि, पिताजी, बहुत हमने कोशिश किया है कि इनके साथ ही आगे बढ़ें, लेकिन हम असफल रही, इनके साथ में आगे नहीं बढ़ पाई। बिटिया, तोहार गलती नाई है माँ। ठीक है माता जी, अच्छा आप टेंशन ना लो, मैं ले चलती हूँ इन्हें प्राइवेट वार्ड में। भैया, थोड़े बहुत खाई लो बच्चा। मम्मी, काव खाना उना खाई है, बिल्कुल खाना उना खाए की इच्छा नाई है। झूठे अस्पताल अस्पताल में लाए, हमें बिल्कुल जिए की इच्छा नाई है अब। नाही भैया, ऐसन कुछ ना सोचो बच्चा, ऐसन कुछ, खाली तू आपन आदतिया सुधार लियो बच्चा, तो सब कुछ ठीक होइ जाई, जानो। मम्मी, काव ठीक होइ जाई? बिना अंजलि के हम जी नाई पाइब, हरदम वही में जीव लाग रहत है, यही के नाते शराबे में और डूबी गए रहे हम। भैया हो, एक ठो बहुत हैरत के बात है, जाने हो, अगर बताई दियब तुहे ना, तो तू जिंदगी जिए के तोहरे हौसला आई जाई। आय, कौन बात ऐसन है मम्मी, बताओ। तहार दवैया जानत हो के करत है? रात दिन एक कई के जे ठिकवाइस है, तेका जानत हो? अरे, कोनो बढ़िया डॉक्टर होइहैं और के ठिकवाए देस, के विदेश विदेश के आए होइहैं या बहुत महंग डॉक्टर होइहैं। भैया, अपने अंजलि हुवैं जे तुम्हें ठिकवाई हैं, और वनही के अस्पताले में बाट्यो, ई रूम वनही के हुए, प्राइवेट वार्ड। अरे सच? सच मम्मी कहत हो? हाँ भैया, तू बेहोश रहो, तुम्हें पता ही नहीं है। नहीं इतना महंगा हॉस्पिटल में हमरे सब दवाई कराए पाइत है। बताओ, लग्जरी पूरा रूमवा है। मम्मी, सुन के तो बड़ी खुशी भय कि अंजलि इतना तरक्की कइ गई, लेकिन अब भाई वही कहाँ, हम कहाँ, तो जमीन आसमान के फिर से अंतर होइ गए। अरे वाह, आपको होश आ गया, बहुत अच्छी बात है। अंजलि, हमसे बहुत बड़ी भूल होइ गए, तुम्हें हम पहचान नाई पाएन, जान नाई पाएन। तू बहुत कहू कि हमार साथ दे तो आगे बढ़ा जाई, लेकिन हमरे नाई समझ में आया कि अत्ता स्तर से आगे बढ़ा जा सकत है। हम तो थोड़े में मस्त रहेन कि तू काम करत ही, अपन हम पीवे में अपन मस्त रहत हैं। हम नाई सोच पाएन कि तोहरे बात में कितनी गहराई है। अंजलि बिटिया, मान लियो हमार बात और चलो घरे। मम्मी, हम तो शुरुए से सब कुछ माने रहेन, ई नहीं तो नाई माने, तब तो हमें सब कुछ छोड़े के पड़ा। और हम आज तक नाई शादी करेन और ना हम कबो करब। बहुत बड़ी गलती हमसे होइ गई अंजलि, बहुत बड़ी गलती होइ गई। तोहरे बिना हमार जिंदगी बिल्कुल उच्छिन्न होइ गए। शादी ब्याह के तो बातें छोड़ो, हम जियबे छोड़ देन। सोचे रहेन अब जियब नाई, अपन जिंदगी खत्म कर लियब। होए पावे तो हमें माफ कर दो, एक दाई मौका हमें दे दो। एक दाई और का मौका दी? एक दाई और पिए के मौका दे दी? अरे नाई रे पगली, पिए का नाई, जिए का कही थे, एक दाई साथे जिए का मौका दे दो। अंजलि बिटिया, हमार बात मानो, जानत हो केउ और है नाई, जौन हमरे है तो नास लकड़िया नहीं है, तो बिटिया घर बसाए लियो, घर बसाए लियो। हम तुमसे ही भीख मांगी थे कि घर हमार बसाए दियो। ठीक है मम्मी, अब आप कहत हो तो आपके बात तो हम वैसे नहीं काट पाई थे। और मम्मी, हमहू चाहत रहन कि हमार घर आगे बढ़े, ठीक है, हमार परिवार बढ़े, लेकिन मम्मी, हमहू से एक ठो बहुत बड़ी भूल भय, बहुत बड़ी गलती भय। एक दिन रहा कि जब हमार एक्सीडेंट भय रहा तो ये हमार जान बचाइन रहा, ठीक, और हमसे गलती भय कि हम इन्हें जौन छोड़ के चली आयन। हाँ तो चलो, आज पटिक पटा होइ गया, हम तोहार बचाई दिहन, तू हमार बचाई दियो। अब चलो यहीं से नवा जिंदगी शुरू कीन जाए। अरे कैसे बैठा रहबू बंडी पहिरे, जाओ कपड़ा पहिर के आओ, तोहार ससुर जी आवत है। का हुआ बिटिया, बताओ का हुआ, उनके के बुलायु रहा? मम्मी, जिंदगी फिर पुराने मोड़ पर आई गया है, इनसे मुलाकात होइ गई दोबारा फिर। तो अब सोची थे मम्मी कि अब सब साथ है, फिर रहा जाए सब परिवार। ठीक है बिटिया, बहुत अच्छी बात है, बहुत सुंदर बात है। अब तो तू कोनो निर्णय अपना स्वयं ले सकत हो, ठीक है। और बिटिया, हम चाहत रहन कि तोहार घर बसे, नन्हा नन्हा नाती पोता हमरे हुए, हम खिलाई। मम्मी, ये हमारी मम्मी है। समधिन जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते।